ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजः मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरि। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बाबा पाँव लागी। बाबा पाँव लागो, उ पाँव लागी। आओ आओ बच्चा बैठो, बहुत परेशान लग रहे हो। सबका कुछ न कुछ परेशानी तो रहते है। ये बनवारी भैया हुए, ये बहुत परेशान है बाबा। ये उ सुखियो बहुत परेशान है। अब बाबा हित व्यवहारी परेशान है तो जान लियो हमहू परेशान ही। बहुत सही जगह पहुँचे हो। यहाँ समस्या का समाधान होना तो तय है। हाँ, तो क्या समस्या है? बाबा सुखे तो बताए रहे कि बिना कुछ बताए जान जात हैं बाबा सब कुछ। अरे हाँ, पता तो हमको चल ही जाता है, लेकिन थोड़ा बहुत समस्या आप भी बताइए। बाबा, इनके दोनों जन मा झगड़ा बहुत होत है। किस बात को लेकर? कौनो बातचीत नहीं, अन्नासै के होइ जात है। नहीं, कुछ तो बात होगी। देखो, हमसे झगड़ा क्यों नहीं हो रहा है? कोई तो वजह होगा, कोई तो रीजन होगा। अब यह जान लियो बाबा, यह बद्दाई बहा, इनके बोली यह मेरवा है कि बोल दिए तो मुर्दा उठ के भाग जाए। जहाँ बातचीत से बात निपटत हुए, इन्हें लिहे जाओ तो मार से निपटावे के परी। करे ससुर, ते हम्मे लाए है हियाँ जूता मारे? ऐ चुप रहो यार, और केहू हइयो तो नाई है हमरे अलावा यह। वैसे गलती इनकी नहीं है। बिल्कुल सही पकड़ो बाबा, गलती सरासर मोटकी के रहत है। अरे यार, ना गलती उसकी है और ना गलती तुम्हारी है। अच्छा, हम तो कही कम से कम दुनिया में केउ नहीं खड़ा हुए वाला है मर्दन के साथे, लेकिन बाबा हैं, यनहू दोगला निकर गए। ना गलती तुम्हारी है, ना गलती उनकी है, गलती है तुम्हारे पड़ोस वाले की। अब पड़ोसी हमरे इहे सुखे हुए? अरे नहीं, ये तो बहुत भले मानव हैं। अबहीं तो इनसे वाकिफ नाई हो, इनके काटे लहर नाई है, मनई दरिये पे मर जाए। तुम्हारे किसी अन्य पड़ोसी ने तुम्हारे घर पे जादू टोना करा दिया है। हम ई सब मनते नाई ही। अगर तुम्हें यकीन नहीं है तो सुनो, तुम्हें पैसे की तंगी रहती होगी, तुम्हारा स्वास्थ्य नहीं सही होगा। वैसे बाबा, पैसे की तंगी तो जेकरे करोड़ों भरा होई, वनहू का रहत होई। और रही बात हमरे स्वास्थ्य के, अबहीं हम छलांग मार दी तो छत पर पहुंच जाइत है। इतना फिट है आप सबके आशीर्वाद से। अरे ठीक है, आपका नहीं तो आपके घर में किसी न किसी का जरूर खराब रहता होगा। अब बीमारी से तो आजकल कौनो घरे नाई बचा है, तो वो तो स्वाभाविक है। दोनों लोगों में झगड़ा होता होगा। देखो, जहाँ चार बर्तन है, हुआँ खुटपुट होबे करी। और हम भाई स्वाभिमानी आदमी, हमसे अगर कहि दिहिन झिनकू के बप्पा ई कइ ढारो तो मैं करता नहीं हूँ। बस इसी बात पे झगड़ा हो जाता है। अरे तो कइ ढारा करो। कइ दी तबो बुराई है, बाहरे वाले कहिहैं मेहरी के गुलाम है, और ना करो तो कहिहैं कि नारी के सम्मान नहीं करत है। बेटा सुनो, एक म्यान में दो तलवार संभव नहीं है। करे सारे, ई कुल का करे बताई दिहे तैं बाबा से? हम का करे बताई यार ई कुल? अरे बाबा को बताने की जरूरत नहीं है, बाबा को सब दिखता है। I am त्रिकालदर्शी बाबा। बाबा तो इंग्लिश भी बोलत हैं भैया। और का, झाड़ फूंक यूनिवर्सिटी से बाबा टॉप किहे हैं। ई कवन यूनिवर्सिटी हुए बे? अरे ई कलकत्ता में परत है, तुहें कुछ अतो पता है? खाली बतिये से कहबो हम बहुत बड़े ज्ञाता है। मैं ये कह रहा था कि एक म्यान में दो तलवार असंभव है। बाबा, बुरा नहीं मानना, 15 साल से मैं ये संभव करके रखा हूँ। तुम्हारे घर का कलेश केवल मैं ही मिटा सकता हूँ। मिटाए देते बाबा तो नीक रहा। हमार नींद हराम रहत है दोनों जन के झगड़ा से। जैसे सबेर हुई, 4 बजे से कर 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 हुए लागी दोनों जन में। और राती में कितना बजे तक ये लोग लड़त है, पता ही नहीं चलत है, सोए जाइत है हम। इलाका में इतना चोर उधरान रहे, तमाम गांव में चोरी भय, हमरे गांव में चोरी भबे नहीं करा। जानत हो काहे? काहे? यही दोनों जने लड़े रतिया भर कर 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 कर, वन्हन जाने अबहीं जागत है सब। मैं इनका कलेश बिल्कुल एंड कर देता हूँ। सामग्री लाए हो जो जो मैंने कहा था? हाँ हाँ बाबा, ई लियो। अरे यार, मैंने बैल कोल्हू आयल नहीं मांगा था, मैंने शहद मांगा था। अरे यार, कौन मेर बाबा हो तू? हुए सहदवे खाली बैल कोल्हू के बोतल मा भरा है। जल्दी जल्दी में और कुछ नाई पाइस मोटकी, इहे बोतल परा रहा वहीं, वही मा भर दिहिस उ। ठीक है, ठीक है, कोई प्रॉब्लम नहीं। बोतल मा शहद है कि तेल है, ई जान पउतै नाई हो, भविष्य कैसे जान जात हो सबके? अरे यार, या तो मुझे अपना वर्क करने दो, या तो बहुत बड़े ज्ञाता हो तो आओ सेल्फ कर लो, और भी सामान होगा। हाँ, ई लियो बाबा। अरे यार, मुझे झंडू बाम की क्या जरूरत है, मैं खुदे दूसरों का दर्द मिटाता हूँ। अरे, यहमा कपूर और लेवांग है बाबा, गाँव गढ़ी मा ऐसे डब्बी उब्बी में कई के धरत हईन। अच्छा अच्छा, नो प्रॉब्लम। कैसे बाबा सबके भविष्य देख लियत है, डब्बी मा काव है जानी नाई पउते। और भी सामग्री होगी? हाँ, ई लियो बाबा। अरे यार, मैंने इंग्लिश की दारू मांगी थी, ये बंटी और बबली देसी नहीं। अरे, ई इंग्लिश ही दारू हुए ए बाबा, उ शीशी में रहत है, हम कहेन फूट उट जाई, यही लिए यहमा खाली कई दिहन है। ओके ओके, नो प्रॉब्लम। सुखे हो, बाबा पर तो हमें कुछ डाउट लागत है यार। बाबा पर तुमको डाउट लगता है तो सुनो, तुम्हारा नाम है बनवारी, तुम्हारी मिसेज का नाम है मोटका देवी, तुम्हारा एक बेटा है झिनकू, तुम्हारी एक डॉटर है चिंकी। ये है तुम्हारा परिवार। मैं सही कह रहा हूँ ना? बाबा, इतना डिटेल तो केहू का राशन कार्ड निकाल लियो तो पता चल जाई। हमें लागत है ऑनलाइन निकाल लिहो है। बाबा, सुखे के बाल संयोग कब बनत है, इनके लड़िका कब होई? अरे, ई काव पूछत हो बनवारी भैया? हमार अबहीं बियाहवे नाई भय है तो लड़िका काव होई? अरे नाई जाने, हमें पता है बियाहवा नाई भय है, तोका पता है बियाहवा नाई भय है, बाबा का थोड़ी न पता है। अरे बाबा की कृपा है, सुखे को जल्द पुत्र रत्न की प्राप्ति होगी। लेकिन बाबा, इनके तो बियाहवे नाई भय है। बाबा से मजाक करते हो, दे दूं शराप? बाबा, देसी वाला दिया जाए, इंग्लिश चढ़तै नाई है हमरे। अरे पिए वाला शराब के बात नाई करत है बाबा, मरे वाला शराप के बात करत है। दे दीहैं शराप तो मरी जाबो। चुप रहो यार, सुने नाई हो, जाको राखे साइयाँ मार सके न कोई। तुम्हारे फेस पे मैं देख रहा हूँ, आज कोई तुमसे बहुत ज्यादा नाराज होने वाला है। ई सही पता चला है बाबा आपका, काहे से पैसा हम लाई नाई ही, तो दान दक्षिणा पइबो ना तो नाराज अब्बे होबे करबो। तुम कहना क्या चाहते हो, गॉड है ही नहीं है? नाही बाबा, हम तो मानित है ईश्वर हैं, लेकिन वह कर्म के अनुसार सबका फल दीहैं, जैसा करोगे वैसे फल पाओगे। बहुत दिखावा और बहुत ढकोसला किहे प्रभु तुहें कुछ नाई दे दीहैं। पूजा पाठ करो, मन से करो, दिखावा करे नाई प्रभु खुश होइहैं। कर्म अच्छे करोगे तो नतीजे अच्छे मिलेंगे। अरे फल का पेड़ लगाओगे तब न फल पाओगे, बबूर का पेड़ लगाओगे तो आम थोड़ी न मिलेगा। कर्म अच्छे करो, फल की चिंता मत करो। बहुत बड़े ज्ञाता ह, तब काहे तोहरे घर मा रोज झगड़ा हुअत है? वही तो कला है, बाकी सब विज्ञान है। उ सब तो खाली मनोरंजन खातिर है। सुखे भैया, हम जाइत है। और हाँ, जात जात इहै कहबै, धार्मिक बनो, अंधविश्वासी नाई। वीडियो सिर्फ मनोरंजन की दृष्टि से देखें, इसका वास्तविकता से कोई तात्पर्य नहीं है। और वीडियो आप लोग कहाँ कहाँ से देखत हो, कमेंट कइके ई जरूर बतावें आप सब। और हाँ, वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल न भूला जाए। ऐसे ही मस्त कार्टून वीडियो देखे के लिए आप लोग यूट्यूब पे भी सर्च कर सकते हैं गोंडा कार्टून। आप लोग ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद।